अम्मा, बनाइ लिए ही खाना, खाइ लिया, अब अपन खाए के आराम आराम कर लिया, फिर जौन टहल करे क होए करा। जब से हमार बियाह तय भा है, तब से तू हमरे वही बियाहे की तैयारी में लाग रहत हो। अपने शरीरिक तिनको ध्यान नहीं देतू, कसक होइ जात यहाँ। आखिर हम चली जाबे तो तुहका के देखे है? तुहका अपन शरीर और अपने तो देखे के परे, समय से खाना पीना खाए के परे कि नहीं? और चुप्पे समय से खाना पीना खाए जायु, जौन खाए पिए के ध्यान नहीं देतू। अरे बिटिया, फिर का करी, अब बिना तैयारी करे त नहीं बनते। जनबे करत हू, तैयारी न करबे त अपन बियाह निचकान है, अबे कौनो तैयारी भई नहीं, सब कहे कराइन का है। और हमरे बिना करे थोड़ो कुछ हुए, बुआ कहे रही, बुआ अबे नहीं आई, चली अउती, अपन सब कुछ गोहूँ वहूँ धोवाए धवाए लेती। और अबे तालाब से माटी लाए के जस धरिन है तस धरिन है, झुराइन जात है और चूल्हा बनवे का है, और चूल्हा उल्हा बनाए लीन जाते अपन, और सब कहे के फिर तैयारी करते, गोहूँ वहूँ धोए झुरवाए के अपन पिसाए विसाए लेते, और ऐसे सबसे छुट्टी मिल जाते घर की एतिन टहली से, और फिर जौन बाहर से सामान लावे का है, उ सामान तो आइन जाए। हे अम्मा, तू परेशान ना हुआ, बुआ कहत रही ही आ जउबे, अब फोन करे रही तो कहत रही अम्मा कह दू परेशान ना होइहैं, हाथ गोड़ पिरात है, आज हम अउबे तो अपन सब कुछ हम जल्दी जल्दी आज चूल्हा उल्हा बनाइ लेबे अउबे तो, और फिर गोहूँ वोहूँ बिहान धोए के डाल लेबे। अपन कहत रही बियर होइ गया, चूल्हा उल्हा बनाइ लेबे, गोहूँ वोहूँ फिर सुबेरे झुराए अपन धोए धाए रहबे तो। अच्छा अच्छा, फोन फोनवा करे रही बुआ? अउ का, फोन तो करे रही बुआ, देखा अउते होइहैं, कहत तो रही तैयार वैयार होइ गए ही। बिटिया सालनी, ओ सालनी, का वाय बनाई डाई माय? बुआ के जानियो कि आवत यहाँ तो पूड़ी उड़ी सब्जी उब्जी बनाई के धई दियो का भाई? अरे अरे, नमस्ते बुआ, नमस्ते बुआ, आइ गई। अम्मा अबे कहतिन रही कि बुआ नहीं आई तो बतावत रही कि बुआ कहे रही, फोन करे रही, आ जउबे कह दू अम्मा परेशान ना होइहैं, बुआ आइन गई। अरे बिटिया सालनी, तोहार बियाह है और हम आई ना अपने नैहरे, भला हम अउबे न, सब तैयारी हमहिन का तो करे के रहा थे आखिर। जनबे करत हो तोहरे भैया वैया के बियाह रहा है, तो हमहिन का तो सब तैयारी करिन ही, और तोहरे बियाह में न करबे भला तैयारी, हमार जिम्मेदारी है कि कसक अउबे ना। नमस्ते भौजी, और भले रही हो? हाँ हाँ दीदी, भले रही, नमस्ते नमस्ते। आवा बैठा, खाना खा। तुहिन का बहिन सालनी से कहते ही कि इतनी टहल परी है, कौनो तैयारी नहीं भया है, बुआ नहीं आई, ते कहत है बुआ फोन कहे रही ही कि अउबे और अउतिन होइहैं, तो हम कही चला ठीक है, आए जाए अपन, तो सब कहे तैयारी वैयारी कर लीन जाए अपन, दो चार मिला रहा तो तनिक ठिकात है, नहीं कुछ समझ में नहीं अउते नान भरे के दिन में। अच्छा अच्छा, सही बात कहत यहा। अब हम आइ गए ही, ताई तो आइन ही, और अपन गोहूँ वोहूँ धोए देबे, और करवा लिहू तो हुआँ सालनी वहाँ, और कहाँ गई वह छोटकई जनी पतोहियऊ? अरे होइहैं दीदी, यहीं होइहैं, घर मुँह लाग रहा थी, बियाहे घर आए, सब टहलिन फैली है समझा। अच्छा दीदी बैठा, खाए के बना है, खाए लिया, तो अपन हो फिर यही आज चूल्हा बनवे कहा रही ना, अपन आज चूल्हा उल्हा बनाई लिए, और फिर बिहान गोहूँ वोहूँ धोवा जाए। लिया बुआ, खाए लिया। बनाइन ही आज पूड़ी सब्जी और खीर। हम कहिन ला बनाई जाई अपन, अम्मा खाए लिए, कइयो रोज से इतना चीज बना नहीं रहा, वही दाल चाउर जल्दी जल्दी जनबे करे टहली में हुआ थे कि ला दाल चाउर जल्दी से चुराई लिए, छुट्टी मिले। और टहल के आगे खाए पिए के समय नहीं लगते। अम्मा तो बुआ और कौनो ध्यान नहीं देती है, जब से हमार बियाह तय भा है यही टहलिन टहली लाग रहा थी, अपने शरीर के एको चूर ध्यान नहीं देती। इनका कितना समझाई थी कि अपने शरीर के ध्यान पहिले दिया, नहीं बीमार आजार पड़ जइहैं बुआ, तो आखिर के करे? अउ का, पहिले अपने शरीर के पहिले ध्यान धरे तो बताई। अउ जो नीक रहिहैं सब पूछे, नहीं पतोहिया तोहिया केहू पूछे ना, बेकार होइहैं जहाँ, बीमार उमार ना हुए। अउ चुप्पे पहिले खाए पिए के ध्यान धरा करे, तो टहली में लागा करे। हम बताए यही कौनो टेंशन वेंशन ना लिए, हम यही तो हम सब करबे न का, बिना फर्जी में परेशान रहा थी। अरे का करी दीदी, अपन चिंता तो लागे रहा थे, अब जब से बियाह तय भा है, यही चिंता लाग रहा कि केसक हुए बियाह, केसक हुए, के का करे घरे मा, और सबे चीज की चिंता रहत, जब तक निपट न जाए, चिंता लागे रहत है। का करे का है, का करे का है? सब सामान बहरे से आवे का है, जौन सामान घर से व्यवस्था करे का है, ओका हम आई नहीं कइन देवे। और तू कहे बड़े परेशान रहत भौजी, परेशान हुए जरूरत नहीं ना। अब हो अपन भाई बियाह बार जब तक तय नहीं होते तबे तक परेशान हुए रहत, जहाँ तय होए गवा नहीं कि अब हो हमरे सालनी के बियाह देखियो होइ जाए एक झटका में कि हम यही सब संभाल लेबे। तो बुआ आज हो चूल्हा बनउबू, मटिया लाई यही बनवे को, आज चूल्हा बनाई लिया। हाँ हाँ, चूल्हा बनाई लिया, सही बच्ची कहत हा तू। आज चूल्हा बनाई लिया, फिर और आगे के जौन काम रहे ओका बिहान करी। गोहूँ वोहूँ आपन बिहान धोए जाए, बिहान सुबेरे से झुराए फिर, और नहीं रतियन धोए जावा जाए, और लाइट रहबे करत, मोटर चला दू, रात में आपन धोए देबे और फिर फैलाए दियो। सुबेरे जोनी जोनी सुबेरे झुराए, और भले रहे बच्ची जो रात में धोवा रहे तो, नहीं तो सुबेरे धोवे झंझट रहे तो फिर हो वही बीत जाए, दोपहर हो जाए। ठीक है बुआ, जैसा कहा वही भौजी से कह दी थी कि सब कहो के आपन व्यवस्था करे नहीं है, पानी वानी भर लीन जाए, जोने लाइट वाइट गए परेशान ना हुए हुए कि नलका से पानी भरे का है, आपन ड्रम भर ली है, वही से धोए जावा जाए। रात में गोहूँ पहले चला, अब दिन में चूल्हा उल्हा बनाई लिए। अच्छा बुआ, खाइ लिया, हम चली देखी, फिर हो हुआँ पानी वानी लइ चल के धरी चल के माटी लगी, तो अपन आवा तो फिर बनावा। अच्छा हे सालनी, तनी केहू के बोलाई ओलाई लिहू, तनी गौनई ओनई गावे का, गौनई ओनई ना होए का कि चूल्हा बनवत समय? अरे बुआ, हम केही का बोलउबे गौनई गावे का, का कहबे, जावा गौनई गावे चूल्हा बने जात है। अउ का, तू खाली कहि दू हमार बुआ बोलाई चूल्हा बनवे जाती है बस, तो फिर चली अइहैं सब। ठीक है बुआ, जाइत है फिर। भाई बुआ तो सालनी के बियाहे के बरे चूल्हा बड़ा बढ़िया बढ़िया बनाई दिही। अरे काहे बनउबे ना भाई, हमरे सालनी के बियाह है तो हम चूल्हा न बनउबे, नीक नीक तो बनउबे करबे। भाई हम तो जनते नहीं कि बुआ चूल्हा बनाई लिया थी। आय, बुआ के चूल्हा बनवे के बरे पहिले बोलावा गवा का भाई? अरे तू का जाना छोटका, तू तो अबे आयो हो, बुआ कब से चूल्हा बनवत ही, गाँव भरे में सबके किहाँ बुआ चूल्हा बनवे जात रही हियाँ तो। तोहरे बियाहे में बुआ चूल्हा बनाए रही ही, अब कित माटी सालनी लाई है, तोहरे बियाहे में तालाब से माटी लाए लाए के बुआ चूल्हा बनाई ही। कई बुआ तो कई तसला लावा गवा माटी, हमहू बोलाए रहू लावे के बरे? अउ का ललका, लावत गबे भवा हा, वहीं जावा जात रहा, कतना मजा आवत रही ही, माटी खियलो जात रहा, कई ललकी तो मजा आई रही कि नहीं आई रही, तोहार ससुरवत रही ही। अउ का बुआ, कतनी मजा आई रही ही, ओका माटी खियले में अपन झमेला नहाए नहाए जाए, मुला हुआँ से आवे सबका नहाए के परा कि नहीं बुआ? अउ का भाई, तब के बात अउर रही ही। अब की सालनी हमरे लाए लिही माटी, नहीं अब क्यों जाइत भाई लावे माटी का हुआँ, अब की ना जाइत, मुला सालनी लाई नहीं है तो बनाई लीत है। बुआ हमरे बियाहे में चूल्हा बनाए रहू ना तू हिन, मुला हम जानिन थोरो है बुआ के बनवा आए चूल्हा। अउ का छोटका, तोहरे बियाहे में तो हम चूल्हा बनाए रहिन ही, अउ यत्थी नहीं बनाए रहिन ही। इतना चूल्हा का आवाज, इतना तू देखत या, तोहरे बियाहे में मारे के चूल्हा बना रहा हा। अउ का दीदी, बनत रहबा भवा इनके बियाहे में चूल्हा, कतना चूल्हा गाँव के मनई लइ गए बियाहे बाद, केहू केहू दुई दुई ठौरे लइ गवा हा। यही ताई हम कहिन कि अब की ज्यादा चूल्हा उल्हा ना बनवाउबे, धरे रह जाती कुछ दीदी, यही ताई हम अब की ज्यादा कही रहे ना बनवा, वतने चूल्हा बनवा जितना आपन यूज होइ जाए, या फिर हो आपन जैसे केहू लइ जावा चाहे लइ जाए एक आध दुई ठी, आपन धरा रहिए घरे में, ये फूट ऊट जइहे तो आपन नेवासा जइहे। हे काकी, हमार अम्मा कही से कि एक ठी चूल्हा उनके खियाँ से लउबे सालनी खियाँ से बियाहे बाद, हम लइ जाबे। अरे, अरे, लइ लिहू तो बच्ची, लइ लिहू चूल्हा, सालनी बियाहवा हुए तो दिया पहिले। अच्छा हे ललका, एक्को गौनई ओनई ना गायू हमरे सालनी के बियाहे के चूल्हा बनवही? अरे बुआ, गौनई ओनई हमका याद आए नहीं ना, कौन गौनई गाई। इतने समय खूब बियाहे के सीजन चलत है, बियाह हुआ तो खूब गावा जात है। अच्छा भाई, अच्छा, बियाह हुआ खूब गावा जात, मुला हमरे सालनी के चूल्हा बना है, अब गाय ना पउबू भाई, एक ठी गौनई आए हमरे खियाँ। गावा हो, गावा हो ललका, गावा तनी के थोड़े कढ़ावा दो। अच्छा, अच्छा, देखा सुध करी तो गाई। गंगा जमुनेवा के हरी हरी मटिया, गंगा जमुनेवा के हरी हरी मटिया। अरे चली है सुहागिन माटी काढ़ई रे ललनेवा, अरे चली है सुहागिन माटी काढ़ई रे ललनेवा। गंगा जमुनेवा के हरी हरी मटिया, गंगा। बाढ़ई मोरी भौजी भैया के उमरिया, बना रहै तोहरो सोहागी रे ललनवा, बना रहै तोहरो सोहागी रे ललनवा। बना रहै मोरी भौजी मोरा नैहरेवा, बना रहै मोरी भौजी मोरा नैहरेवा। अरे रोजै रोजै परै बियाह रे ललनेवा, अरे रोजै रोजै परै बियाह रे ललनेवा। बना रहै मोरी भौजी दुल्हा दुलहिन, बना रहै मोरी भौजी दुल्हा दुलहिन। जोड़ावा सलामत होई जाई रे ललने, अरे जोड़ावा सलामत होई जाई रे ललनेवा। बुआ शुरू करिन, हम गाय डाइब, तोहिन बड़ी नीक भाई गौनई गायू। अरे त का हो ललका, हमका नहीं आवते का? हमका बड़ी नीक नीक गौनई आवत है कि तू का जानिउ, हम गउबै नहीं करते, वहू अपने सालनी के बियाहे में हम गउबै ना। हाँ भाई बुआ, गौनई त बहुते नीक गायू, सुने में भाई बहुत नीक लाग। तौ भाई बहिनी जीजी हरिउ, हमार बियाह है और हमरे बियाह के तैयारी बहुत जोर से चलत है हमरे घरे में। सब कहो टहली में सब मनई लाग हैं घरे में, सब जित्ते मिला हैं हमार बुआ, अम्मा, भौजी, सब केहू लाग हैं। और आज चूल्हा उल्हा बना भाई, गौनई ओनई भे, सब केहू सुनत गए, गौनई नीक लाग कि नहीं नीक लाग। बुआ भाई हमार चूल्हा बनाई, गौनई उगाई। तब भाई बहिनी जीजी हरिउ बतायो कि वीडियो कैसा लाग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।